ई का बताई, मजे क टाइम तो होइ जाता, 4 और का 5 बजे बजे वाला होए। और फोन किहे रहेन, कहा चली आओ, बहुत जरूरी बाटे, या पता नहीं कितना बीजा बोलाए रहिन है, एकत बताइन ना। अब न जाब त उहो बीजा कहीं नाई आई। फोनो आवत का हमें लागता। मिला। हेलो, का करी, कैसे आई? टाइम तो होइ गयो, संझा होइ जाता तो अब के घरो नाई बाटे, कैसे आई छोड़ के? रह जा, कब फिर बाद में आइके मिल लेबे इनको से। चला ठीक बाटे हो, अब्बे आवे के परे का? रखा, हम आवत हई है। का बताई, फोनवो आइ गवा। अब केहू घरो नाई ना, केहू से बताओ नाई है, ये जात ही जल्दी से मिल के चली जाए। जात हो मम्मी? जात रहे हैं अपने सहेली के यहाँ मिले। अब बूढ़ा के बताओ तो आज हम जल्दी से आ जाबे मिल के। माई से पूछे हो का? हम आऊ चली? तू जाबा? माई से पूछे हम ना। कहाँ पूछे पाई ना, खेते में लगे, जब कहाँ जाए पूछे खेते में। एक ही साइकिल लिए ले, इसे वहाँ लेबू, गिर जाबू ही। नाही गिर न जाब, का भावे में? अरे हम कहा थे ना, तू जा मत, माई से पूछे हो, जा माई से पहले पूछ ले। बता दिन हम जल्दी से आ जाबे। अब फोन करे हैं, का करे, अब सबेरो फोन करी ना, अरे कहीं जाऊँ चली आवे, जाऊँ दौड़ा थन चार गाँव। तो हमारे यहाँ कुछ करे का, हम जाके वो हम उनके यहाँ करे, वो वही उनमें का भवा? ओकरे घर चार चक्का बा, तोरे घर का बा? तोरे घर साइकिल बा। हमरे जवान बात से खराब है, उन्हें ले जाबे। उनके यहाँ हम बर्बाद थोड़ी है। चार चक्का बस का करब, जाई दे। जाके जल्दी से आओ। जल्दी से? हाँ। नाई ना जाब बिना माई से पूछे ना जाए, ना मार तोका आवत है खतम गिरा साइकिल मारे जौन जौन ना। तो बतबे नहीं की तो का करी तब? तो ना बाटी जा खेतवा में पूछ ले। जाई क्या? पहले जा माई पूछो ना हम ताला मार दे। जाई परे का तब हम अब? अब जात पड़बे करे। अब का करी, अब ओहरो फोन आवत आटे, तू कहा था ऐसे पर, अब बाई ना अच्छा। कहाँ जाए पूछे अब? अच्छा तू चली जा। जाए? हाँ तू चली जा, रुका, अच्छा रुका, मैं आवत है जल्दी से 1 मिनट। देखत जात है ये। कहाँ जात है, माई पूछो। सुना पहले, उन्हें तो आज हम जाके जल्दी से आ जात है। हाँ, तू जा पहले। हम जल्दी से आ जाए, बताओ जा। आज ही। जा तू। हम माई से तो बताई बा। माई से बताई, माई ही खेतवा लगे पहले से खुरपी लग बैठी रे डंडा दूध, ताकि मारे भी जे तैयार है माई, माऊ जा। बेटा, हमार पैर मार गया खेते में, बस थक गए, खेते में नहीं गई है। अब मने काफी टाइम होइ गया बा, खेते में कैसे जाई है? अब डंडा पाए तो उसे छोड़ के पाए। का भाई? अरे बेटा, तोसे कह जाते खेते में। अरे बे, तू खेते में ना जाओ। नहीं। अरे माई, तब तो आज घर झगड़ा होना तय बा। कैसे झगड़ा हो गया? अरे तोका चश्मा बनवा दे जा, चाहे छोले चाहे डंडा सब तू चलबू तो चश्मा के थमिन बनाबा। अरे चश्मा तगतिए तो हम दे अरे दे। माई, जौन हमार मम्मी है, उनका तू कहू है, जा, जा अपने सहेली की साइकिल लेके घूमी आवे। नहीं बेटा, हम नहीं कुछ कहे हैं। कहा तब, अब कैसे पहले हमको बहका, पहले कैसे माई के उन कहीं है, सोचे अब ये जान जाई, तब कैसे हम पूछे ना ही बताया मत। उनका बताई क्या करे बमाई? हाँ। उनका गई, गई खेतवा के रास्ता से। अच्छा। अब तो हुका ना पहले ही डंडा लग, तू बड़ा मस्त काम करू माई, डंडा पहले से ले है, बहुत सही काम करू। तोका बताई का करे बा? हाँ। तोका जाए बा, उन कांटा लगा दी का? किथा बदे, काहे बदे? साइकिलिया पंचर हो जाए। पंचर बनवाए के? हम, लेकिन हमारे साइकिलिया ई ना है। तू वही पहले से बैठी रहा माई, ना? तू पहले से बैठी रहा और हम आऊ, जैसे जैसे पकड़ लू हैंडल। अब धीरे जहाँ लगे, उससे तो ना मतलब, तुरंते हैंडल पकड़। सही, सही। हाँ। चल, अच्छा, चल, चल। हमें लगे, एबे पहुँची ना हो। चल। जल्दी से हम आई। हाँ, चल, चल। हाँ, जल्दी आ। माई। हाँ भैया। लेकिन माई, उधर ही चले आए, पहले तू चला इधर आवे। चला। लेकिन माई, तू बहुत गलत काम करे, जाली लेके आए, तू जल्दी हम गिर के आए के बैठे। अरे, तू यहाँ अरे, हम बैठा। बैठे, हम थक चुका है एकदम आई। तो तू का बता साहब, अम्मा, मम्मी ने हाँ। एकदम ओथा मतलब छुट्टू गाय है, बिना के परमिशन के ही चली जाती। बेटवा, एक बात तो है, तो बताए। हाँ। अपने मम्मी पापा के छुट्टू गाय नहीं कहते ही है। हाँ। मम्मी पापा के अच्छा शुद्ध बोल जाते, नहीं तो लेकिन मम्मी ऐसे करत है ना, तो पापा से बता देवा करा, हमसे बता देवा करा, बाकी ऐसे जिन कहा करा। मास्टर साहब कहिहन ना, कहिहन बच्चा हम तोहार शिक्षा देते हैं, तू कैसे ना है? हाँ, देख के जाने बाहर आवे अगवा से ना। कहाँ ये गई हैं, का बजारे? अरे, हम कहे माई गई कहीं गा, कहीं हम जाबे नहीं करब, भाई आवत ही तुरंते इधर ही लौट। अरे, उनका चली गई, उधर से आवत होंगी न माई। डंडा, अब ई डंडा तो दूसर मारा मत। सुना, पहले उ लौट के आ गई हुई हैं घरे। देखा कब, बताओ, ये आधा घंटा हो गया, उ आ चुकी हुई हैं घरे। रुका, रुका, चला, माई, हम आवत है, चला, देखी घरे ना जा मार। सुना, पहले हमार बात बता, चला, हम कहूँ चली घरा, केवड़िया बंद कर देई है, आई है, देखी तब कहाँ जाते हैं। नहीं, नहीं, रुका ही ना, हम आऊ आवत है कुछ देर में। वही दवा देखे हैं लड़के, आवत पता लागी कि आई है कि ना आई है। अरे माई, तू का करे बैठी थी? आधा घंटा हो गई, अभी तक आई नहीं। तो का करी, ऐसे ऐसे बैठ रही घामे में? घामे में का बैठी रह? आज माई, आज रुको, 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 चलिए। ये कैसे साइकिल में तोरे भी जब बैठे हैं, का है ना? माई, इधर जावा पहले। तू कहाँ जात रहू? के कहे रहा? के कहे रहा? के करे जाए? अर्जेंटी आई रहा, फोन आई रहा, चली गए। कैसे अर्जेंटी? नहीं, मार डंडलिया पहले। का? मार डंडलिया। अरे, ताजे जाओ तो की करे? का? दे पहले। ले भाई, ले। दे पहले, एक हमें दे, हम अब एक हमारे से गुनी हो। हाँ। ऐसे तुम बताए कि गई रहे काम पहले में, चोरी रुको, गई रहे। तू रहबो ना, ताला बंद कैसे कर दे। बताई? बंद कर दे। मार मार ऐसे हो जाबो। आए तो गए ना। अरे पापा, पता हो न मारे, बहुत मार मारते हैं पापा। पापा बतावल करो ना। मार तो का बताए, तू भाई मुखिया है। रतिया तो ना रुके, तुरंते चली आए पानी वानी पी के। अरे चला, लेकिन तू तबे कहाँ गई है? अबे जात हो ना, तब हम पकड़ ले हैं। पागल हो तू तो। का? रुका, अच्छा, मार पकड़े रहा था। अरे, जा, जा, अरे, जा। मार पकड़े। माई का पकड़े? चाबिया मेरे हाथों में बा, रुका, लिया, माई का आवत है। मार पकड़े, रहा दे। तो वहाँ देखा जाए, गाय अब तक गाय देख की बहुत अच्छा की है वो। अब घर से परन झाड़ू जी, और नहीं देखा था ना, देह हथवा ना, मार, मार के थोड़ा तो अरे मार दे, चलो ठीक बा, अब ना जाबे। अब ना जाबे बस। चलो जाए, जब खातिर ना जाते जाए। चला, अब ना जाबे। जाए क्या? बहुत अच्छा करी मार दे, जादू बहुत अच्छा कर दे, बहुत मनमानी करे लगी है ना। हाँ, जा। चला, जा। हमार काम होई गयो, जौन होई के रहा होए, देखा जाए। अरे मायू को तो कम होई क्या? हाँ। तब का ये खड़ी रहो डंडा गोजी लेके। अरे, ऐसा खड़ी है, हमें खड़ी है। चला मौसा के घर में गोड़ पिराला। चल। चला माई। चल।